अबे तक खनवे बनावत हो का? अरे का बताई जिज्जी, हमरे बाबू क अँखिया फूटी रहे, लिया के जौने घरे ढकेल देहेन कि 12 बज जात खनवे बनावत बनावत। इहे रोज आलू के सब्जी बनावत बनावत हमार जीव उबियाइ गे बाटे। का बताई ललको, यही हाल त अपनो खिया बाटे। अलुइये खात खात हमरो जियरा उबियाइ गे, काव कहबे करी अब नहीं से हम। अरे ललको, एक गाना चलत रहा अलुइये के ऊपर, पहिलवा नाहीं जानत हउ का, सदगी बियाहन जवन गवात रहा हमरे से घरा? अरे उ अलुइये वाला गनवा त याद बा तोहे जिज्जी? हाँ ललको, हमें त याद बा, तोहे नाहीं याद बा का? अरे नाही जिज्जी, हमें त नाहीं याद बा। अच्छी सुनौतू नाहीं रच के, बड़ा दिन होइ गे, बहुत बढ़िया लागत हो गनवा। ला ललको, तब सुनाइन देत ही, सुन ला। अरे मन भरि गा हमार राजा अलुइया से, मन भरि गा हमार राजा अलुइया से, अरे जाइके बजरिया से कटहर लियाई दा। सासू से ओके कटवाई दा, ओके रेशेदरवा बनाई दा। अरे जिज्जी, तोहे त मजे के याद बा ई गनवा का? अरे ललको, जब से नैहरवा से आए तब से ही कहाँ कुल छूट गया, घरे में से एको दाई निकले मिलबे नाहीं करत, कहाँ जाए केसे बतियाए, जीव उबियाइ गे बाटे। उहे हाल त अपना बाटे जिज्जी, 12 बज जात खनवे बनावत बनावत, ओकरे बाद एक आध घंटा आराम करा, फिर चला हौदी पानी करा, फिर घासे कोयरे करत करत साँझ होइ जात है। हाँ ललको बहिनी, का करबू, ई घरा से हमहू उबियाइ गई है एकदम, मना कहत है छोड़ छाड़ के भाग जाई कतौ। अरे कहाँ जाबू जिज्जी, एकदम मौत उबियाइ गई, लेकिन का करबू, अब सोचत है हमरे बाबू आइ जाए परदेस से, तब जाई कुछ दिन नैहरवा रह ले, तब जीव आन मान होइ जाए, तब आई फिर। अरे ललको, हमरा जाए के मन करत नैहरवा, लेकिन केहू रहबे नाहीं करते घरा, सब परदेसे रहत हन, कौनो शादी बियाह पड़त तब आवत हन, भले सब उहे दो चार दिन जाए के भले वहीं रह पाइत और कहाँ रह पाइत हम नैहरे। नहीं जिज्जी, हमरे सब रहत हन घरे, हमें दिक्कत नाहीं बाटे, लेकिन इतना जने बाटे, खाना साना बनवार के बा ना, एक मारे हमें केहू जाए नाहीं देते। अरे ललको, कलिए पुरवइये तोरे लगा बैठी रही, कुछ हमें कहत नाहीं रहे हमरे बारे में? अरे जिज्जी, कुछ कहत नाहीं रहेन, उहे कहे हो जिज्जी अपन कौनो सामान रहत रख देतिन और दूसरे के सामान रहत ओका जब तक मांग नाहीं लेतिन तब तक ले उनकरे आँखी में धसा रहत है। काव देहे रहिन पुरबहार, ओका उन्हें हम बतावत है, बह जात है घरा। ओका हम जानत ही, जहाँ बैठे ताए हमारे चुगली करत है, हम ओका पहले से जानत ही। जाए दे जिज्जी, कुछ कहो जिन, नाहीं तू कहे के ललको के बताए रहे, ललको बताए देन जानू। अबहें जानत हू, जितने बोकड़ा नकोलबू, उतने ज्यादा झगड़ा होए। कौनो मतलब निकरे नाहीं, अबहें आए के हमसे बाजे उ पुरबहिये। अरे ललको, हम झगड़ा करे ना जात ही, खाली पूछब उनसे और कुछ कहब नाहीं हम। अरे जिज्जी, हम जानत ही पुरबहिये जौने किसिम के मेहरारू बाटे, उ दूसरे के बहुत पोल लेत है, आपन पोल नाहीं देत कौनो। हम ओका जानत ही, मुदा हम ओका कुछ बताइत नाहीं, बहुत चुगली बा। अरे ललको, ओकरे ऊपर से हमरो विश्वास उठ गई, मुदा ओका हम कुछ बताइत नाहीं। पहले भले कुल बतावत रहे, लेकिन अब कुछ बताइत नाहीं ओका। हम जानत ही बहुत चुगली बाटे ओकरे अंदर। अरे मम्मी, खाना बन गया? हाँ नदी गाड़ू, तू वहीं घूम का आई गया, दिन भर घूमत रहबा, खाली खाना खाए बुदा आवत घरे। अरे मम्मी, गजोधर काका के उहे खाद फेंकात रहे, वही कहे आज कल्लू बेटवा फेंकवाए देता रहे खदियो, 5 रुपया हम देब तोका, जाए के बिस्कुट सिस्कुट खाए लीजे, हमरे भूख लाग रहे, एक मारे हम कहे फेंकवाए देत बाटी। हाँ नदी गाड़ू, तोहे घरे खाना नाहीं मिलत ना, तू खाए बुदा मरत हा, जा वही खा तब। अरे मम्मी, 5 रुपये देहे रहन बिस्कुट खाए ले। नाटा भरे के बटबो करा ना, ओकरे बाद जवन तू इतना बड़ा बड़ा बोझा ढोवत ना, और न बढ़वा। अरे मम्मी, बस 10 मिनट के रहा, उहे काहे बस फेंकवाए दे कल्लू बेटवा के, रहा ना उनकरे घरा, एक मारे हम फेंकवाए दे, नाहीं त हम खुदे ना वही फेंकवावे जाइत। अरे कल्लू, इतना वजन वाला बेटवा सामान मत उठावा करा ना, बढ़तो नाहीं बाटा, ऊपर से बढ़बो न करबा और अच्छा। अरे बड़की मम्मी, केहू रहा नाहीं उनकरे घरा, यही बुदा परेशान होत रहे, यही बुदा हमके लावा अच्छा फेंकवाए देत बाटी। 5 रुपये दे ना, बिस्कुट खाए है। पैसा नाहीं रहा तो एक दाईं हमसे कहे होते ना, भूख लाग बाटे, हम तोहका ना देई, तो जाके तू मरत रहा। अच्छा मम्मी, अब ना जाबे, लावा खाना उतारा, खाए के हम जात बाटी, काम बाटे हमें बाजारे में। हाँ नदी गाड़ू, जा खाए के तू लुक लुका। अरे जाए दे ललको, लड़का है, अबे सुधर जाए, खेले दे, जाए दे जानू। अरे जिज्जी, उ बात नाय बाटे, देखत हऊ केतना तेज धूप बाटे, लूक चलत बाटे, लूक मार दे एका, तब बतावा। अरे कल्लू बेटवा, ई सम्मत लू क बहत बाटे, बहरे ज्यादा मत घूमा करा दुपहरिया में। अरे बड़की मम्मी, पांड़े काका आए रहन अपने स्कॉर्पियो से लिया के जाते सबके बजरिया में समोसा खियावे कुल लड़कन के। हे बुदा कहा, अब्बे कल्लू आवा खाए के तब चलत ही। हे बुदा हम कहे जाए अच्छी घूम आए बजरिया से। तोहार बात सही कल्लू, लेकिन ई सम्मत देखत हा लू क बहत बाटे, घास मत निकला करा बाहर ज्यादा घूमे कुल लड़कन के साथे, नाहीं तो लू क मार दे, बहुत दिक्कत हो जाए। अरे बड़की मम्मी, अब ना जाब, उहे जात है उनकरे साथे रच के स्कॉर्पियो से, वही समोसा खाए के आवत है, ओकरे बाद तब कतो घुमाई न जाब हम। जाए ललको, दे दे खाना, लड़का है, सुधर जाए। अरे जिज्जी, ना सुधरिहैं त इनका ही बेलनवे बेलनवे लाए मारब तब सुधरिहैं। इनका लड़की समझ खात ना उठावत है, लेकिन जितने ना बोलत है उतने ये घूमत बाटेन। जाए दे ललको, लड़का है, सुधर जाए। अबे कितना उमर के बटवे करे हो, जाए दे ओका घूमे दे तू ना। अबे लड़का है, खेले दे लड़के के साथे, वह मरबू फिर हुई लड़के के साथे जाए हो रहे। अरे जिज्जी, इनका हम हरदम समझाई थे, का दिन मार गड़ी कची निकाल लेबे इनकरे। जाए दे ललको, काहे गुस्सात बाटू, दे दे खाना कल्लू खाए ले जाए घूमे। आवा नदी गाड़ू, खा ला भरा। रुक मम्मी, टाठी लेके आवत बाटी तब। चला तब ललको बहिनी, हमहू जात बाटी घरे, बनवारी रखत होइहैं, कब्बे क आए बाटी, कहीं कहाँ चली गई मोटकी। जा जिज्जी, हमहू ये कल्लू खाना उतार दे, जाए हमहू सोए। चला ठीक बा ललको, जात है।